बढ़िया मौका है, बढ़िया मौका। हमरे झिनकवा बप्पा आराम करत है, फुर्सत मा बाटे, तिनची चले ना फुसलाई मजे से। आ जवन चाही हम्मे, तवन तो हम्मे चाहबे करी। गोर गोर गोरिया पतरी कमरिया, चलल कमर मटकाई के, आँख मारे बबुनी धसाई के, आँख मारे बबुनी धसाई के। गोरी गोरी गोरिया तिरछी नजरिया, चलल कमर मटकाई के, ला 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 ला। अच्छा, त ई बात बाटे, ये सत्यार नाई है, आज केहू का याद करत है या केहू के याद मा डूबा है। अब इनका हम भद्रा बा, लेकिन का, जो हम गुस्सा दिखाइब, कुछ टेढ़ मेढ़ सुनाइब, त हमार मांगन न पूरा होई। चलो, छोड़, जाए दियो। हे ललका जीजी, आज बड़की जीजी से समोसा कैसे बढ़ी के हमारे जीजी? हाँ, एलहे जाती ही बड़काऊ, त हमरे तो समझ नाई आवत बाटे। तू जानत ही जीजी, ई का बात है, का राज है? ये चुप रहतियो, सुपनखा, चुप रहतियो। कहूँ जब मोटकी सुन ली, त अब्बा भद्दरा उतारी हमरे दोनों जन का। के जाने, वो मेहरारू, वो मर्द, वो जाने, वो जाने, हम का जानी। जौन करत ही, तन चुप मारे करो, आ मुड़ी हर हर न हिलायो, बा भिड़ी रहो अपने कामे मा भिड़ी रहो। सही कहू ललका जीजी, ना बड़की जीजी का शंका हो जाई कि परखी लाग बाटी हमरे कोनो बात सुनती बाटिन। सही कहू। कंट्रोल मोटकी कंट्रोल, अपने गुस्सा पर कंट्रोल। आ चली झिनकुआ बप्पा को लगा। ए झिनकुआ के बप्पा, आ हमरे झिनकुआ के बप्पा। का बा ना मटकी, का बा? तनी भा हम आराम करा चाहित है, अहू मा तू ब्याधा डारे आइ गयो, हमें आराम न करे देबू? ए झिनकुआ के बप्पा, ऐसन कौनो बात नाय ना। तू आराम करा, बाकी त देख हम तोहरे ताई का लान है, एका खाई लिया मजे से। हाँ, खा पी लिया, तब लगे आराम करा। अरे बाप रे बाप, ये आज सूरज दिया पच्छू का हुई आए है, का लागत है? करे मटकी? ऐसन का कहता झिनकुआ के बप्पा? मने हम तोहे कम मोहाइत है? इहे तू कहा चाहत हबो ना कि कैसे आज समोसा मटकी से बढ़ी गए हमरे लगा ले आए, तो तोहरे कहे से पहले हम बताई दीत है। देखो, हम लान है, हम तुहू खा, हमहू खाई। आखिर तू हमार जनता हो के हुओ, त हम ना मोहात तुहे त के मोहाई? मटका, हम तहरे आदत से अच्छी तरह से वाकिफ बाटी। हम बहुत बढ़िया जानित है कि तुहे कौनो चीज की जरूरत लागत है ना, तो तू ऐसे मस्का लगावत हो, तो हमें समोसा तू ना खवाओ। तो कौने बात के ताय हमरे मस्का लगावे आयु है, साफ साफ बताई दियो। अरे हमरे झिनकुआ के बप्पा, तू कितना समझदार है, बहुत समझदार है। हाँ, सही बतिया कहो। त सुनो, हम का कहे आए बाटी, हम ना रतिया भर जड़ाई थई, हमरे बहुत जाड़ा लागत है, ठंडी के मारे हमरे उहाई नाई लागत। त हम खातिर स्वेटर, साल त कोनो चीज लायो नाही, त नाई लायो त नाई सही, बाकी त ए झिनकुआ के बप्पा, 5-7 किलो रुई भराई के हमें त एक ठो रजाई भराई दियो, रजाई बनवाई दियो एक ठो। उ त हमें पहलवे पता रहा कि मोटका का कौनो चीज का जरूरत बाटे। मोटका ना, अबहीं हम तनख्वाह पायन है, आ कुल उठा के अम्मा का दे दिहन। तू देखबे की है, आ हमरे लगे एक्को अधेला ना है ना, त हम कहाँ से तुहे ताए रजाई बनवाई दी, गद्दा बनवाई दी, स्वेटर, असाल और टोपी ले दी, हैं? कहाँ से ले दे, कहाँ से ना ले दे, का कुल हम नाई जानित है। तनख्वाह पाए त कुल काहे अपने अम्मा का दे दे, काहे का दे दिया? तोहर अम्मा कुल है हुए, आ? मेहरारू के खातिर तोहर कौनो फर्ज नाई बनता? तुहे नाई पता है कि ठंडी बाटे त का मेहरारू पहिरी का ओढ़ी, आ? सबके मन ना से दे भले घरे नाई रहते, बहिरे रहते, बाकी कुल चीज का जुहाए रहता है। और जुहाए नाई रहते त पैसा मनी ऑर्डर करत है, भेजत है। जाने सबके मेहरारू निकाल निकाल अंगुरी लगा लगा निकाल लावती, ओथला मा से, अरे हुआं से, कन पटरवा पर से। हाँ। आ तू घर ही रहत हमरे आँखी सामने, तब हमार खियाल नाई रख पावता। तनख्वाह 5000 कर अपने माई के बैंकिया मा जमा करत हो। करिया मटकी, हमरे माई से तोका इतना चिढ़ काहे का है? काहे का है इतना चिढ़, हम नाई जान पाई थी। हैं? हम अपने माई के रुपया दी था, जड़ जड़ के, जड़ गांठ के कुल रखे रहा थी, तो कहियो हमरे लोग के कामे आई, कि कहूँ लेके चली जाइए रुपयवा। यह बात है, सुनियो ललका जीजी, ना रजाई भरवावे के बात है, मटकऊ जीजी कहिया, अरे खा दिया खा, कैसे कहती है कि सबके मनसेधू बाहर से रुपया भेजत हैं। बहुत परसेंट तपही ही मोटकी, बहुत परसेंट तपही ही। तो जे दूसरे का देखे जलत है ना, तका भगवान खुद जलावत है, खुद जलावत है। हाँ, चुप मारे रहा, हमरे दुनो जनी कुछ ना बोला जाई। अघइहैं ये मोटकनौ। तो का कहता झिनकुआ बप्पा, हम बूढ़ा से रुपया मांग ली, रजइया भरावे ताईं, आ मांगी कहूँ बूढ़ा ना दिए, तू भरइबे न करबा। का करी, रतिया भर हम जड़ाई, हमरे निमोनिया पकड़ लिए, हम मर जाई। देख मटकी, त हमार मूड़ ना खा, जका मरे क होई त वैसे मरी। तकरे निमोनिया पकड़े, तिजरा पकड़े, जर बुखार पकड़े, कुछ भी पकड़े, हम नाई जानित। तो हमरे जब पैसा ना आए ना, तो हमरे आगे आके बकवास ना कर। अब अपनी अमोसा समोसा ले ले, ऐसे चली जा। जब जाड़ा आवे, तब तोहरे पैसा ना आए ना कि साले स्वेटर, टोपी, रजाई, गद्दा कौनो चीज बनवाए के हम्मे दे दियो। आ जब गर्मी आवे, तो तोहरे पैसा ना आए ना कि हम्मे ताई बियाना, पंखा, कौनो चीज, ऊलर कूलर, कौनो चीज लाई दियो। तोहरे कुल चीज जरा रहत है, कुल चीज जरा रहत। हम ये तो बात है जौन हम रहित है, दूसर मेहरारू होत ना, तो दकाव कइके तुहे छोड़ के चली जाती, जानेउ? तो चली जा, चली जा मोटकी, तोका के रोके है? चली जा, कही तो चली जा हमरे आँखी के सामने से। नहीं, अब्बे मारब बस, अब्बे कुल दाँत तोर झर जाई, का जाने रही हूँ। का मरबा हम्मे, का मरबा, का तू मारे लायक? अब निक खात परात ओढ़ावत बाटे, वही नाता हम्मे मरबा। हाँ, ई करात बाटे ही, झगड़ा करत बाटे ही, तमाशा देखावत बाटे, आदि पड़ोसी वालन कहिया। हाँ? देखे, देखे, देख नाही, हमरे दोनों जनी कुछ नहीं बोलन। तब ये बात सुनावत ही हमरन का, आ कुछ बोला जाता? हम लड़ते है रे मोटकी के तही लड़ते, कटाकट तही लड़ते। कही तो चली जा से, चली जा, जब हमरे पैसा होई तो हम रजाई गद्दा भरवा देब तोहरे ताईं। चली जा यहाँ से। चली जाब, चली जाब, बाकी तो याद रखे रहो कि आज हम ठंडी में रहब ना, आज हम कुछ ना कुछ कांड कई के रहब। तहार माई जौन रजइया ओढ़त ही ना, उहे रजइया हम लाएब उठाए, और जो कहूँ हम ओढ़े ना पाइब ना, तो हम तुहसे बताए देत है कि भरब वही बड़के हौदवा में पानी, और लाइब तहरे माई का रजाई उठाए के वही में दियब भिए। एका तू जाने रहो, कान खोल के सुन लियो, बाद में ना कहो, "एका के कीन, एका के कीन।" जौन गलती करब हम, नीक करब, बेजा करब, तहरे सामने बताए देत है ही। जो हम आज रजाई ना पाएन ओढ़े का तब। मटकाना, जो हमरे माई के रजाई तू भेयू, त वही रजइया मा लपियट के आ बान्ह के आ ले जा, तुहे ताले में बहाए आइब झम्म से। ई ठंडिया महिया, वही ताला में तुहे मजा आइ जाई, मजा। हमार त करम फाट गए, करम। ऐसन मनसेधू मिला, कुछ भी कह के निभा सकत हो, कितना दुख झेल के निभा सकत। कि ठंडिया में का करी, का करी? कुछ जुगाड़ लगावे के पड़ी आज। मरे जाड़ के हम सोए नाहीं पाइत है। रात भर कुकुरियन के कू, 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 कू करके बितावे के पड़त है। जाइत है, जाइत है कहूँ पैरा वैरा खरही वरही गांजा वही, वही घुसर घुसर सोई भर का करब। हाँ। देखे ललका जिज्जी, बहुत बढ़िया बा हमार जिज्जी, जौन तू रजइया भरवाए लायो है। अरे जिज्जी, इतना लंबी चौड़ी रजाई बाटे तहार, वही मा हमार गुजारा हो जाई जिज्जी हो। हमहू ओढ़ लेब, तुहू ओढ़ लेबू। ठंडी बहुत मजे मा कटी ललका जिज्जी। ए ललका जिज्जी, तनी चलती अपने रजइया मा सुताई लेतू हमें, देखी कैसन मजा आवत है, गरमाती ही रजइया कि नाई। चल रे दखिनाही, चल, हम तोका अपन रजाई देखाई, चल। अरे वाह, हमार ललका जिज्जी। जैसे तहार नमवा ललका जिज्जी, वैसे तू रजइया भरवाए। सही में हमार जिज्जी, बहुत मजा आवत है, बहुत। आई गद्दवा त गुल गुल मखमली, इतना मजा आवत है सूते में कि हम का बताई। अच्छा, त हम रात भर मारे जाड़ा के जड़ाई थी, आ दोनों जनी रजाई ओढ़े खर्राटा मारे ही। ठीक बा, सुत ले, सुत लिया। तहरन का अब हम सुताई था बहुत बढ़िया। तहरन का हम रजाई ओढ़े न दियब, रुकी रहा। ललकी के लाल रजाई, मटकी लई जाए चराई। घर मा तकिया तकिया दुइ ठो, दुइ जने करब सुताई। ठंडी मा जे